काका। हाँ। यार, वो बजनिया में केहू मिलत नहीं ना। हाँ। और नदी का यार, बजनिया यार, केहू मिलत नहीं ना। हाँ। समझत है? और यार, वो कैसे कार्यक्रम होए? अरे यार, फोटो के दुकानिया में नहीं, अनिल, हाँ। अनिल? हाँ, अनिल के ना जानते चल के का? देखा जाए का? उन्हें चमरौटिया वाले अनिल बाटे न, उन्हें बाजे बजावत हन यार। बैठा, बैठा, बैठा। चला, यार, चला। काम रुके के ना चाही। चला। काम हो जाए चाही। बजावे जानत हन कि वैसे नहीं अरे यार, वो कुल बराती उनका लिया जाए के यार, बोलेरो पर। अरे हम सुने रहे केहू के घर हन जौन अटे हुआँ बराती में वो बाजा बजावत रहन कि जो एक डोली चली, अर्थी चली, हाँ। तो ऐसे गाना बजइहैं तो फिर कहीं बेइज्जती ना होए। नहीं यार, जौन कहबे ओका बजइहैं कि यार अपने उन्हीं अनिल के बात करता है ना? हाँ, हाँ, पता लाग रहा कि जौन अटे एक दिन कहूँ निकासन बजावे के रहन, हुआँ बजावे लागे, आने गवनो खजन मोरा आई के, घरे वाले सब लाठी ले ले निकर पड़े, कहन का देला के निकासन पर तोहका सोहर गावे के चाही, तो आने गवनवा सजन मोरा आई के। अरे यार, जौन कहबे ओका। देखा चलत ही अब तोहरे कहे पर, आवा चला जाए। हाँ? जय राम, तोहार ओढ़ी बिछाई, सुबेरे तोहका दोनों जने हेरत ही, अब आई देखात हा जौन आता है। कहाँ रहा? जय सीताराम। ये नई स्टाइल, नई इजाद करे, समझत हा? कहो भैया, ई बतावा कि बाजा बजावे के रहा यार। हाँ, हाँ। 21 तारीख के हम सब सोचत ही कि जौन अटे 21 का, 22। ए, नहीं, 22 के तो है, 22 के दुनिया बजाए। हाँ। हम 21 का बजाओ। 21 का बजाओ। अब तोका कबे चाहे 22 बजवाई, चाहे 21 बजवाई, तो उसी मतलब का है? तो है बाजा बजाओ से मतलब है, दिन से मतलब है? नहीं तो 22 का हम सुने रहे ना बजावे। का सुने रहे? अरे क्या अयोध्या में भाई राम के मंदिर में मतलब उद्घाटन है। हाँ। राम जी को बैठावे का है। हाँ, कहाँ बैठावे का है? अरे अयोध्या जी का मंदिरिया में। हाँ, तो तू बैठावे जाता है? पहले खुशियाली मनाओ ना। तो हमका वकील साहब कहे, हाँ भाई। देखा, 22 जनवरी के हम सब सोचत है प्रभात फेरी निकाले के, 21 जनवरी के। तो 21 जनवरी के आप सब जौन अटे, बजनिया में कै जने यहाँ? चार पाँच जने। चार है, पाँच है, फिक्स बताओ आप। चार। नहीं, कचालू पाँच जने बन जाए, बच जाए तो? चार जने हैं। चार जने हैं। कितना लेत है? 1500 लेत है। 1500? तो ना निकासन है, ना बरही है। मतलब कि आधा लागे। जौन समझा का ओकर पहले तो बताई दिया ना, देख लिया ना, तो फिर हाँ, ये बात सही है। जौन तो का एक हो। अरे, कहाँ दे? अरे, बाजा यार, दोनों निकले 21 तारीख प्रभात फेरिया। अच्छा। वही भी ना का बाजा बुक करता है, कहा था कि जौन मर्जी दे दे, हाँ। नहीं, ये तो बस नहीं, फिक्स बतावा। बताए दिया। दोपहर में लेबे, संध्या के लेबे, दिन में लेबे, कि कैश लेबे, कि चेक से लेबे, कि ऑनलाइन लेबे, कैसे लेबे, कितना लेबे? हम नगदे ली, हमारे कैश वाला तो ठीक। नगदे दे फिर। हाँ। हमार जितना मन कहे उतना देबो करब। हाँ, ठीक। ये तो बताई दिया। अब का बताई, बताओ भाई, नहीं कितने पर है भाई, 1500। नहीं तो एहमा कितना लेबे? ये निकासन पर ही होती है। नगदे लेबे? हाँ। घरे के पीछे लेबे, घरे के आगे लेबे? अब जहाँ बजाओ तो आप वहीं ले। यार, सब मनई के आगे तो है बेइज्जती के नाही तू। अब भाई, हाँ? जहाँ बाजा बजाए रहा, वहीं तो मांगा। नहीं, मांगे ना, ले दे वाली बात। कितना मांगे लेबे? कब हम तोका पैसा दे के बात करते हैं, तू मांगे क्या ब्याह हुआ? हैं? ससुर, हियाँ एक दुई जने यही, हुआँ हजारों मनई रही है, तो हजारों के बीच में तू मांगे रखबे रुपया। अब बतावा, अब बाजो बजाओ, तुमको हम मांगब ना। कितना लेबे, ऊ बतावा। अब गाँव देश के है, जौन समझा जाए क्या? 100 रुपये दे दे। रुपया के बात जिन करा। हाँ। रुपया बात ही ना हो। हाँ। जितना ले, 1000, 2000, 5000, 10,000, लेकिन ये कहता है नगद ले। हाँ। नगद हम देब। हाँ। लेकिन ई बतावा कि नगद जौन अटे हियाँ लेब्या, चौराहा पा, कि घरे लेब्या, पिछवारे लेब्या, कि नरवा में लइ चल के दी? नगद देब। अब जहाँ बजवाइहैं बाजा भाई, वही था। जौन तू बजउब्या, हमहूँ बजाउब। हाँ, रुपया न मिले, बदले में हम बजाउब तोहका। ठीक है? ठीक। कै तारीख? 21। 21 तारीख अपन बयाना लिख लेहा। चल डायरी निकाल। डायरी निकाल, लिखाओ का कि जौन अटे। हाँ, इनका बयाना वयाना दे दे, जौन लिख लिया। बयाना दे हाँ। दे। हम लेबे, तू देबे। बयाना। हाँ। हाँ, हाँ। पैसा दे यार। बयाना तो रखे। पहले पता हो तो जौन अटे, लावा, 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 लावा। नहीं, नहीं। बयाना लेते ही ना। हाँ, लिखा। हमरे हियाँ नियम दूसर बा। हमरे हियाँ है, अगर केहू के बुक कीन जात है, तो पैसा जेका बुक कीन जात है, वो पैसा देत वो देत है। नहीं भाई, हमार पैसा ले बयाना हमारे लिख ले, हाँ। हमार पैसा ले ले, हम लिखब उखब ना। नहीं, बयाना लिखे कि ना लिखे? जूता उतरे भाई, जूता उतरे। यार, ये तो 90 ना है। 90। 10 कम है। हैं? 10 और गया। तो है बयाना जहिया लिख उठाए। नहीं। अरे, जो आया हुआ ना, समझ लीन जाए, दोनों जने मुँह 500 तोका टरका दिए। नहीं। हैं? का हथवा हिलावता? हमारे पैसा। ये पैसा तो है। बयाना के लिखाई पे 10 रुपया कम दे है यार। हाँ। वो संभाल के बात करा, 10 रुपया चुपचाप दे दिया। कहो, हाँ। 100 रुपया कम नहीं ली। नहीं। हाँ, सही है। ए, 90 देहेन, हाँ। वो देवइया ना रहे तो हाँ। भगवान राम जो ना ते डायरेक्ट गिराए दे। दे दे। लेकिन यहाँ चवन्नी ना देते। हाँ। समझे? ससुरारी ना आए गए 5 साल से। हाँ। काहे बिना कि गदेला कुआं जो ना ते विदाई दे के पड़ता है। हाँ। मिठाई लेके आए के पड़ता है। पुट्टी मिठाई लेके आए। 5 साल से नहीं गए। नहीं गए। ये तो भगवान देहेन, हाँ। 90 में लिए। हाँ। 10 रुपया कब देबे भैया? नहीं, नहीं, हमारा पैसा दे, हम दे। पैसा नहीं, 10 रुपया और दे तो बयाना तो हमारा पक्का माना जाए। हमारे पैसो है ना। पैसो नहीं ना? हाँ। इनका कैंसिल करा। ए हो, चला इनका छोड़ा। भैया, बयाना कैंसिल है। जय राम जी की। जय राम। आवा चली, कुछ खर्चा बर्चा। हाँ, तो